बरस कइ लिहे, हम दतुइन कइ लिहे, अबे तक के सोता ही है ना। ए, उठबा? बरस कइ लिहे और अबे तक इनकर आँखें नहीं खुली। कब के सबेर भा बाटइ है। एक घंटा उठा जिन करा, फट जा चाय बनाए के लेके आवा। ई चाय बनावे के ड्यूटी में लाग बा? हाँ। वो काम तोहार है। तू के खाबी दू है? जा फट चाय वाय बनाए के लेके आवा। बरस दतुन कइ है। अरे बरस दतुन कइ भे, चाय ना बनाई सकत रहू, और हम चली चाय बनाई, सोवहू आफत में, सवेरे के नींद आए। चाय नाश्ता लेके आओ, तब तक हम बैठे थे कुर्सी पे। अरे सारे का वो चाय पिए रहे, चाय पी चले। ए, सोवे बेला चाय पी चला। चाय पिए आवा। बरबरा जिन, ढेर बोला जिन, जल्दी से बना के लेके आवा। ला। हाँ, जब से आई हो, तब से नौकरी हमार चमक गई है। ला, पानी वानी पी ले, है ना? आइटम हम लिए आए बाटेन, बाबू धरे हैं, छोला चाउमीन खाए ले। ये कुछ पकड़हू क ना आगे। चाह बने पियावा, नौकरी पे मिली बे। ला, बड़की कैप्टन है, जब से आई हो। No, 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 no. इतना गरम करे चाहे? अरे, एकदम स्पेशल चाय बना है, काफी ले आए थे, मतलब पी जो है, जवाब हो जाता है, जवाब दे दिया, बहुत दिन बोला भाई बहन। वैसे चाय पी ले, जानू, एकदम स्पेशल चाय बनाए, चाय कबो ससुरारी वाले सारे ने पिया है वो तक। ये चाय बनाया है? तब का हुआ? कितना है भाई? एमन नमक मरचा डाले हैं, चाय बनाए हैं। अरे, का डाल जाते चाय में? अंग्रेजी चाय है, अंग्रेजी चाय। का डाल जाते? चीनी डाल जाते, नमक मरचा। अंग्रेजी चाय है, वो कड़वा अब जाई नरेगा में, नरेगा में ना जाओ। जा चला चोमार के, ना जाबा? नहीं जात है। चोमार चला जा नरेगा में, और का का जा समय चला आया। और कौन ओकरे बाद कौनो ड्यूटी का? हमेशा आया। अब घरे काम पर आवा। हाँ, हाँ, चला जा, चला आओ साहेब, काहे परेशान हो? हाँ। जात बाटी। टाइम था, बर्तन सार्तन। चला भाई, मेहरारू ड्यूटी, घर प्रधान ड्यूटी, नरेगा में काम करा, चला, चला, कामा धामा। हमार मेहरारू इतना हमें मानत है, हम नरेगा से जाए आगे तो ओकरे पहले ही एकदम चना ओना कौर के चाय वो एकदम बढ़िया से पियावत है। तब कहे नरेगा में जा। अच्छा। बहुत मानत है, बहुत मानत है। एक राजू में बौछार आवत मेहरारू घर पहुँचते यार। अच्छा, तू तो कहत रहा हमार मेहररुए समय समय चना देत, नरेगा जा चना उना देत है। मानत है यार। अच्छा, तू जा अपने घरे भाई, हम जाब अपने घरे, जा अपने घरे। भाई, जा। जा। है। चला भैया, आइए नरेगम से। चल जा, पानी उनी ले आवा हो। बड़ी मेहनत भई बा नरेगा में। ले आलो। आ गया नरेगा में से? एक बर्तन उर्तन धोए जा रहा था। अब्बा, ये कोरी देखा था, चाय बनाए, तोहर पकौड़ी बनाए दिहे, नाश्ता कर लियो हो। ओकरे बाद चाय बने, चाय पी लिहो, फिर कहू जा नरेगा में। बड़ बड़ बोला जिन। नरेगम से आवत देर ना के कहा लहना पानी दाना दे के, ओकरे बाद फिर ड्यूटी चला, बासन माजा। ई ढेर कुल बड़ ढेर बोला जिन, चुप मार का बर्तन धरा, वही माज धोई धरा, वापस लड़कन को खाना है, खाना बनवाई बा। तू ना बना सकतू? नहीं। बड़ी आफत बा, हम नरेगा से चला आवत है, चली बासन माजी, सरवा का बताई, ये सारे बियाह कई फंसा देहन हमें। बासन माजी, बासन ओसन न माजा होए हमार जानू, अपन आग माजा यही बिहान से देखे का कहे। चला धोवा, केउ कुछ कहे ओहे ना। हम तोका बर्तन धोए वाला देखाते हैं, इतना स्टैंडर्ड बाटी है। लाली लिपस्टिक लगाए, क्रीम पाउडर लगाए के तो का खिड़की खोल का झांकत हऊ कोई वरिये? देखी ने तैयार होए के, के आवत जात बा। वो खिड़किए का झांकत हऊ, बासन ना माज, बासन चली हम माजी। धो चला बर्तन, हम पहले का ना मोबाइल देखत ही भाई। मैं बर्तन न धोआए। अब पहले पानी वानी लिया आवा, ओकरे बाद बर्तन न धोआए। मैं सुनाता है। अरे का बिगड़त हऊ, तू ही धो ले तू। बर्तन धो तब पानी मिले। बर्तन धो। खाना बनाऊंगा। बर्तन चला धोवा सरवा, बहुत गड़बड़ जमाना बा। No, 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 no. का हो, तू तो कहे रहा, हमार मेहरारू के बर्तन मत माजे बा। फिर आ गया तू? मैं इधर घूमे चला आए। आ गया, अब एका देख लेना, जावा गाँव हो पटवा। बर्तन वर्तन ढेर माजत रहा। अब वही जाए है गाँव जावा बटवा कि बर्तन माजत रहे। के कहे तुम्हें आवे के? वैसे चला आए रहा घूमे। नहीं, जा, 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 ये चला जा। कतौ बताया जिन कि बासन माजत रहे, न चाय पियावत मेरा। हल्ला कह दिया हम तो। हल्ला कह देबे ना, धई चापब सही हो गया, बा ढोकरवा धई के।